हुए। के हुए? हाँ। जैसे सिंपल लगा है, मान लीजिए, जैसे मैडम को देख लीजिए। हाँ। ऐसे सब रहेंगी और क्या? तो हम तो कहित है किस्तिया उस्तिया भरा कर बाबू ना, ना हो तो छोड़ जाओ। मैडम जी। हाँ। ये वाला जौन लिस्ट है पूरा खतम होइगा, घूम लियागा। बाकी अब यहाँ चार गांव के लिस्ट है। हाँ। जैसे चिरागन डीहवा में 13 रड़ुआ, हाँ। खटबट पुरवा में 14, हाँ। झगरुक डीहवा में 50, हाँ। और घिसियावन डीहवा में 70। तो यही में चलो, और यहीं पहुँच गवा गा है। हाँ सर, घिसियावन डीहवा में चलो। हाँ ठीक है, तो चलो उतरो और का। हाँ, ठीक। आओ। का बताई, मेहरारू बगैर घर सूना है। आओ मैडम जी, आओ। नमस्कार सर। नमस्कार। जैसे हम लोग कंपनी से आए हैं, अच्छा। तो किस्त पे आपको मेहरारू मिल जाएगी। जी, जी। हाँ, तो आप इच्छुक हैं? हाँ, बिल्कुल। तो पहला हमारा स्कीम सुन लीजिए आप। बताइए। जैसे 2 लाख रुपया आपको भरना पड़ेगा। अच्छा। कितने दिन में? कितने दिन में? 12 महीने में। अच्छा, अच्छा, 12 यानी कि 1 साल में। हाँ। अगर आप ऐसा कर देते हैं तो जैसे 12 महीना आपका पूरा होगा, उस दिन आपके घर पे क्या होगी, पत्नी खड़ी मिलेगी। अच्छा, अच्छा। ठीक? हाँ। पहला किस्त आपका आएगा 16,666 रुपया। अच्छा। यही आपको जमा करना पड़ेगा। जी। और यहीं से आपका स्कीम चालू हो जाएगा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अगर आप इच्छुक हो तो फार्म वार्म भर लें। बिल्कुल इच्छुक हन। देखो भैया, हमें झाड़ू लगावे पड़त है संझा सुबेरे। हाँ। हाँ। और तो हर महीना आपको 16,666 रुपया जमा करना पड़ेगा। अच्छा, अच्छा, तो मेहरारू मिल जाई ना? हाँ, पक्का? हाँ, पूरा भरोसा करो, मिल जाएगा। अच्छा, अच्छा। अब जैसे डेमो के लिए हाँ। कुछ हमारे पास फोटो है। अच्छा, अच्छा। और ये मैडम जी हैं, ये भी मैडम जी हैं, तो ऐसे सब रहता है। अच्छा, अब तो देख लीजिए, फोटो देख लीजिए, ये सब आपको जो है खबर देती रहेंगी कहाँ तक आपका क्या हुआ। मेहरारू तो ठीक ही साहब, हाँ। लेकिन ये बतावा जाए, अम्मन से न मिल पइहैं? नहीं, इसमें सब अभी नहीं हो पाएगा ना। अच्छा, ये लोग तो काम करती हैं, जैसे स्कीम समझाती उमझाती हैं, ये सब चीजें। जी, जी। तो जैसे आप इच्छुक हो तो पैसा जमा कर दें। हाँ, बिल्कुल, गूगल पे चलाइत है। हाँ, तो बिल्कुल स्कैनर है हमारे पास। दीजिए, लेकिन ये बतावा जाए, गारंटी है ना? अरे, आप भरोसा करा जाए, गारंटी है पूरा, एकदम 100% है। ठीक, ठीक। हाँ, वही भाई ना, आजकल फ्रॉड बहुत होत है। नहीं, नहीं, फ्रॉड नहीं। अगर फ्रॉड वाला समस्या हो तो भाई, यहाँ पे जो लेडीज आई हैं, ये थोड़ी ना आती हैं। देखा जाए, पहुँचा 16,666, नहीं आए? नहीं भैया, अभी कहाँ आया? अभी आप स्कैन ही नहीं किए। नहीं भाई, रुको, फिर से कइ दी। लो। हो गया है। हाँ, हाँ, अब आया। तो आप अपना नाम और आधार, आधार है ना मोबाइल में? हाँ, मोबाइल में मिल जाएगा, वैसा नहीं। लाओ, फार्म भर ले। आधार खोलिए, आधार। ये देख लीजिए, हंटर नाम है। हंटर सन ऑफ चिथरू। विलेज घिसियावन डिहवा, हाँ। है ना? उम्र 25 साल। मोबाइल नंबर यहाँ आप लिख दीजिए, मोबाइल नंबर। लिया जाए, होइगा। अब इसके बाद में दस्तखत करवा लो। हाँ, यहाँ सिग्नेचर कर दीजिए। और हम अपना नंबर दे दे रहे हैं, हाँ। उस पे जो है आप फोटो सेंड कर देना, नहीं तो फोटो खींच लेते हैं ना मैडम जी। हाँ, हाँ, खींच लीजिए। हाँ, खींचा जाए, आप उधर से खींचा जाए फोटो। आप खड़े हो जाएं थोड़ा अच्छे से। अच्छा। हाँ, फोटो निकालना पड़ेगा ना, वहाँ दिखाना पड़ता है। नहीं, नहीं, सही है। तभी तो कोई लड़की आपको पसंद करेगी। हो गया। हो गया? अच्छा, अच्छा। 25 साल के हन, 18 साल के दिहो। लड़की? हाँ। अच्छा, ठीक है, ठीक, कोई दिक्कत नहीं है। तो और भी हैं आपके गांव में? बिल्कुल हैं, बिल्कुल हैं। एक जने हमरे काका हैं, चलो उनसे मिलाई दी, उन्हों बहुत परेशान हैं बेचारे। चला जाए, चला चलो। जाए। काका, तहार दुख दूर होइगा, तू रड़ुआ ना मरबो। मजा लिया साहब, तुम चेक बहा दियो। मजा लिए ना आने, स्कीम लेके आए, देखो यार। कैसे स्कीम हो? इधर बैठो। खड़ा हो। इधर बैठो, इधर बैठो तू। बैठ जाओ, बैठ जाओ, साहब लोग। अच्छा, अच्छा। नमस्ते चाचा। नमस्ते भैया। जैसे हम लोग कंपनी से हैं मैडम जी, थोड़ा एडजस्ट करिए। खुश हो के आओ भैया, बैठ जाए दियो। बैठ जाइए, बैठ जाइए। जैसे हम लोग कंपनी से हैं। हाँ, तो अब का करती, हम का करी बाबू? करना नहीं है आपको, मैं स्कीम समझा रहा हूँ, ठीक है? जैसे आपकी शादी नहीं हुई है ना? हाँ, नाहीं भवा बाबू। तो किस्त पे हम लोग मेहरारू डिलीवरी कर रहे हैं। किस्त पर? हाँ। ई कौन में मेहरारू मिलत ही बाबू? अरे मिलत ही, हम करवाए है। करवायो है? हाँ, जैसे गड़िया उड़िया नहीं लिया जात है, हाँ, वैसे है। अच्छा, अच्छा। 12 महीना भरे के है और 16,666 रुपया कुल है टोटल। का बात करत है? हाँ, महीना में भर के। हाँ, बताओ बाबू, बताओ। जैसे स्कीम ये है कि 12 महीने में आपको 2 लाख रुपया देना होगा। अच्छा, अच्छा। और उसके बाद में पर मंथ आपका 16,666 रुपया किस्त आएगा। हाँ। अगर आप ये टारगेट पूरा कर लेते हैं, तो 12 महीने में आपके घर में एक प्यारी सी क्या है, लड़की, हाँ, हाँ। यानी आपकी पत्नी अच्छा, अच्छा। आ जाएगी। तब तो सही बात है बाबू। हाँ। के हुए? के हुए? हाँ। जैसे सिंपल लगा है, मान लीजिए, जैसे मैडम को देख लीजिए, हाँ। ऐसे सब रहेंगी और क्या। तो हम तो कहते किस्तिया उस्तिया भरा कर बाबू ना, ना हो तो छोड़ जाओ। नहीं है, अब ये हमारे साथ में जो है काम करवा रही है, ऐसा नहीं हो सकता है। अरे तुका कौन दिक्कत है, तो दूसरे के बुलाए लियो, हमरे वाली तू ही बुलाए लियो। अरे तो चाचा, ऐसे कैसे हो सकता है? पहले आप जो है टारगेट पूरा करेंगे तभी आपको मिलेगी ना। इन्हें हमरे बारे में बताओ यार, हम पहुंचा आदमी हैं यार। देख लियो, है पाओ तो जुगाड़ कर दियो। नहीं, ऐसा नहीं होता है, जो कंपनी का रूल है, नियम है, वैसे होता है। का बताई रूल वूल। भैया देखो, भरोसा हमें होत ना है। हमें भरोसा है काका, हम लिहन है। एक जने अपने पुरवा पर हम ही लेके उनके यहाँ आए, एक किस्तिया पूरा होइ गरा। सही? हाँ हो, तब तो हम भरे शुरू किया है। होता है चाचा, अभी ये नया नया लॉन्च हुआ है ना अपने भारत में। हाँ, हाँ। हाँ, अब ये कंपनी विदेश की कंपनी है। तब ठीक है, दिक्कत ना है, कह दियो हमरे बाबू, लेकिन हमरे का मतलब, और आप बनावे खाए में तनी बहुत दिक्कत रहा, अकेले रहे तो छोड़ जाते हो। ओहो, जैसे अरे सर जी, फोटो दिखा दीजिए। हाँ, फोटो दिखा दें, फोटो। जैसे आप ये देख लीजिए, यहाँ सिंपल में फोटो है हमारे पास, ये ऐसी रहेंगी, ठीक? हाँ, तो ठीक तो लागत ही बाबू। और ये दूसरा देखिए। हाँ, यहो बढ़िया ही। ये तीसरा देखिए। हाँ, लेकिन हम तो कहते यार, इनहू कुल बढ़िया लागत ही, एक मिनट छोड़ जाओ। अरे, क्यों रट लगा के रखे हैं, इसमें से नहीं मिल पाएंगी। ठीक है बाबू, तो कह दियो, है कह दियो। पैसा जमा करिए। पैसा जमा? हाँ बाबू, तब तक और लिखो खो, जौन लिखो खो रहत है। 16,666। आधार कार्ड? हाँ, आधार कार्ड वार्ड सब है बाबू। हाँ, तो ले आवा जा, आधार कार्ड ले आवा जा। काका, कहूँ नोटिया गाड़े रहे हो का? ऐसा लुटावत चली यार। नहीं, ठीक है। भैया, 16,000 666। अच्छा, अच्छा, पकड़ो का बाबू, गिन लियो। ये तो 670 है। 670 है? हाँ। तब भैया और वापस कइ दियो ना। अरे, अब छुट्टा नहीं है 3 रुपया ना, कोई चलो, तर तमाकू खा लियो, आधारवा ले आई। 66 यानी 4 रुपया। आधारवा ले आई? हाँ, आधार लेकर आइए आप। अच्छा बाबू, अच्छा। हंटर भाई। हाँ सर। बहुत टाइम लग रहा है, कहाँ चले गए? अरे, बूढ़ बुजुर्ग आदमी है, आते होंगे। अच्छा। आइ गए। लियो बाबू, लियो। बहुत टाइम लग गया चाचा। हाँ भैया, वो तकिया उकिया में लपेट के रखे हैं। अच्छा, आप लोग पोटली बनाकर रख देते हैं। हाँ, हाँ, वैसे कहूँ गायब हो जाए। नाम बाबूलाल, सन ऑफ अन्हेरे। हाँ, हाँ। उम्र 40 साल। हाँ, हाँ। गांव यानी ग्राम घिसियावन डिहवा। अंगूठा लगाते हैं या दस्तखत करते हैं? दस्तखत करी थे बाबू। दस्तखत करते हैं? तो? काका हमरे पढ़े हैं। तभी तो स्कीम के बारे में इतना जल्दी समझ गए। अरे यार, ये सब हमें हल्कम लेत हैं यार। यहाँ साइन कर दीजिए। साइन करन तो से डेंजर करबे साहेब। हाँ, या देखो, अंग्रेजी में, अंग्रेजी में। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं है। और मोबाइल भी चलाते हैं? हाँ, बिल्कुल। तो यहाँ पर मोबाइल नंबर लिख दीजिए। लाओ, लाओ, खटाखट लिखित है। साहेब, नंबर और दे दो, कुछ बतवावा, बतवावा करब। उसका कंडीशन है भाई, अभी आपको नहीं बताए। जैसे उसका ये कंडीशन है कि जब आपका तीन किस्त पूरा हो जाएगा, हाँ। तभी जो है वो नंबर मिलेगा बात करने के लिए। तो तीन किस्त, हम तो कहते हैं कि हम सब जमा कर दी। वह कही रही। नहीं, नहीं, तो ऐसा नहीं हो पाएगा। हाँ? नहीं, वो हर महीना में ही जमा होगा। ऐसा सिस्टम ना है। ऐसा सिस्टम ना है। ना है काका। 3 महीना दुख सहे परी। हाँ, जब आपका 3 महीना पूरा हो जाएगा, तब आपको नंबर मिल जाएगा। कौनो दिक्कत ना है बाबू। दिन में बात करें या रात में बात करें, कोई फर्क नहीं पड़ेगा। हाँ, तो ठीक है, चाप के रतिया में बतवा। और का? अरे, इतना दिन सहा गए तो थोड़े दिन आउर। हाँ, हाँ, कौनो दिक्कत ना। हाँ, तो बाकी आपके गांव में और भी हैं कोई? हाँ, बिल्कुल है, चलिए। दिखाई दे, दिखाई दे। अरे, एक सथवे ट्रक लेके चला जाए, लाद लावा जाए। बिल्कुल, चलो। चलिए, कोई दिक्कत नहीं। हमारा आधारवा दे दो बाबू। हाँ, अपना आधार ले लीजिए और उसके बाद में फोटो, मैडम जी। हाँ। फोटो खींच लीजिए इनका। हाँ, खींच लो, खींच लो। खड़े हो जाइए आप। खड़े हो जाओ। लो। रुक जाइए, इधर से नहीं। जैसे वहां पे लड़की पास करेगी आपको ना। हाँ, हाँ। आ गए। हो गया? ठीक, कौनो दिक्कत ना है बाबू। अरे मैडम जी, स्माइल नहीं है, स्माइल नहीं है। अरे यार, वैसे हीरन है, चमकी थे भाई यार, जे देखी यार, पसंद कर ले है तुरंत है। थोड़ा स्माइल। देखिए, स्माइल, स्माइल। आ गया। आ गया? चलिए। जेका दिखाई दे, बोलो भाई जे हैं बाबू। अरे ठीक है। मने हो देखो, स्माइल कहते हैं, हमरे चेहरे पर ऐसे हरदम हमेशा हंसी रहत है। कौनो दिक्कत ना है बाबू, इतना रुपया ना है सही, जिंदगी भर रड़ुआ मरे से बढ़िया तो है, कम से कम वंश आगे बढ़ी। बढ़िया क्यों हंटर, जौन भाई हमार जुगाड़ लगाए दी। हम भाई खेते से आए ना, तुरंते फिर खेते जाओ, और कौनो काम होए तो सुनाई दियो। भैंसियो खवाई ली, गोबरो बहाई ली, कुल कैली, और जब बियाह करे कहो तब कह दो, "भैया, मैं तहारू मरिए का है, रनुए मर जाई, हम जाई तो परदेस भाग जाबे, सबसे बढ़िया, हम नहीं रहबे घरे वरे, हमार दिमाग खराब हो गए।" हाँ, हाँ, धमकी ना दियो, कमाए खाई लेबे, समझो। 5-10 हजार हम जेबिया में धइ के घूमी था हरदम। का भो, चार्जर गरमान हो इतना? बे, कुछो ना यार, जब काम काम रहे रहते हरदम। और कहा थे, "जाओ बियाह नाहीं करबे, वहीं जाओ कमाओ, घर के काम करो, यही कुल करिहैं।" तू टेंशन ना लियो भैया, हम तोहरे लिए बढ़िया स्कीम लाए हैं मेहरारू वाला। नमस्ते सर। नमस्ते सर। तो ये सब का हुआ? स्कीम ही हुआ, बतावत है साहब, रुका रहा। जैसे सर, हम लोग कंपनी से हैं। हाँ। तो हमारा स्कीम ये है कि 12 महीने में आपको 2 लाख रुपए जमा करना पड़ेगा। अच्छा। अगर आप ये टारगेट पूरा कर लेते हैं तो आपको पत्नी यानी मेहरारू गिफ्ट में मिल जाएगी। अच्छा, तो इन्हीं से भी मिली? नहीं, ये लोग नहीं है भाई, ये लोग सिंपल हैं, जैसे ऐसे मिल सकता है आपको ये ना चीज़। है तो हमें यही चाहिए। चार्जर परेशान ना हो, ऐसे मिली है तुम्हें सेम। अब फोटो दिखाई है साहब। कुछ डेमो है, देख लीजिए आप, इनसे भी अच्छे अच्छे हैं। देखिए, ये लड़की आपको कैसी लगी? ये बताओ, रसीदों मिल सकत ही? नहीं, वो सब नहीं उपलब्ध है यहाँ पर, लेकिन इसमें से आप बताएं, ये सही है ना? हाँ, सही लागत ही, लेकिन इनसे बढ़िया ना लागत ही। अरे, समझिए बात को, ये नहीं मिल सकती है, इसमें से आप चूज कर लीजिए, ठीक है? और वो बुक कर देते हैं हम। चलो ठीक है, नहीं सही है। हाँ, तो इनको हम बुक कर देते हैं। और आपका जो पर मंथ का किस्त होगा वो क्या होगा मैडम जी? ये वाला है ना? हाँ, यही। हाँ, हाँ, यही वाला। 16,666 रुपया रहेगा आपका। अच्छा। हाँ, और पहला किस्त आप जमा कर देंगे तो इसमें जो है पार्टिसिपेट कर पाएंगे। तो ठीक होगा, तो हम तुरंत ही खरीदी। हाँ, तो 16,666 आप जमा कर दें, अपना आधार दे दें, नाम लिख लें, फॉर्म भर लें, उसके बाद में तीन किस्त जमा करने के बाद आपको नंबर मिलेगा, उस पे आप चाहे रात में बात करें या दिन में बात करें, कोई दिक्कत नहीं है। अच्छा। हाँ। चार्जर जानत हो, हमहू ई चालू किहन स्कीमिया, और काका हैं, वनहू चालू किहन। कई लोग आपके गांव में जो है जुड़ चुके हैं। सभे रणुए हैं, तब का करा जाए यार, तब कौनो है। कौनो जुगाड़ लगावे जी। हाँ। ला भैया, स्कैनरवा दियो। बप्पा के सहारे रह के काम होई हो। ले आ जाए। कितना करे के है? 16,666 रुपया। देखो, पहुँच गए भैया। हाँ, हाँ, आ गया, आ गया। ठीक है। आधार कार्ड है आपके फोन में? हाँ, आधार है। दिखा दीजिए, फार्म भर ले। पासबुक चाहिए? नहीं, नहीं, पासबुक नहीं भैया, पैसा देना नहीं है, पैसा लेना है हमको। अच्छा। हाँ। लिखो, 2746। अभी जो किस्त हमारा रहेगा, हमारे जो है आदमी आपके यहाँ से कलेक्ट कर लिया करेंगे पर मंथ, ठीक है? ठीक। आधार को लिखो। दइ दियो, ऐसे लिख ली है साहब नंबर वंबर। हाँ, हम लिख लेते हैं। चार्जर सन ऑफ अजवरे। अजवरे। ग्राम, मैडम जी? घिसियावंडी, घिसियावंडी। घिसियावंडी। उम्र? भैया, 12 साल डालियो भैया। अरे, जो आपके आधार में वही लगेगा ना। 20। 12 साल डलिए नहीं, सरऊ, 20, नहीं का तो नाबालिग ना होई जाबो। हाँ 20, यार। 20 साल, 20 साल। और इधर मोबाइल नंबर लिख दीजिए, यहाँ साइन कर दीजिए आप अपना। और हमारे आदमी जो हैं, किस्त लेने के लिए हमेशा आते रहेंगे, मतलब हर महीने, समझ गए ना? ठीक है, तो भेज दिया करो, लेकिन ये बताओ, 12 महीनों के बाद हमें कौनो धोखा वोखा तो न मिली? नहीं भाई, विश्वास। सर जी, फोटो लीजिए। हाँ, फोटो, मैडम जी, फोटो खींच लीजिए। लियो, हाँ, बढ़िया अपने ही पोज में लियो हमार। थोड़ा स्माइल चेहरे पे। आ गया। आ गया? हाँ, अच्छा तो है। हाँ, हाँ। और वही लड़की बुक कर देते हैं जो दिखाए थे आपको। ठीक है, रेमनी उमनी मार दियो फुटिके। अरे, कोई दिक्कत नहीं है। तो अब चलें, कोई और है? कोई है, बहुत सारे लोग हैं। कोई क्या? अरे, हमार गाँव है रड़ुआ है। हाँ, आप चलिए, थोड़ा हम बात कर लेते हैं। चलिए, चलिए मैडम जी। चार्जर, परेशान ना हो, किस्तिया के बाद में यहाँ जैसे तीन किस्त भरबो ना, नंबरो मिल जाई, छुअर के बतवाओ जी रातों दिन। यार, हमें डर लागत है, कहूँ धोखाधड़ी ना हो जाए। बिल्कुल नाहीं है यार, हमहूँ किहन, काकऊ किहा है, काहे परेशान हो? वादे और छेदी वेदी सब किहा है भैया। चलो, ठीक है। जितना रड़ुआ है सब करवाई ली। चलो तो। कटोरिया। का बे हंटर? ससुर नहीं कहा, ईंटा समझाओ, समझाओ, मर जाबो, बियाह शादी नहीं कर पाते है। तो केकर बिटिया फालतू जो लेके चले आई हम? अरे यार, हमरे पास स्कीम है, तू काहे टेंशन लेत हो? कौन स्कीम है? अब चलो मिलाई थे साहब, इधर आओ। बुलाओ, बुलाओ। वहाँ भी है कोई? हाँ, हाँ साहब, आओ, एक जने है, भरे क है। आओ मैडम जी। आवा जा, खड़ा हुआ। साहब नमस्ते। नमस्कार। तो इनका करना है क्या? हाँ, हाँ, बिल्कुल। कल ही अभी पाई नहीं सैलरी। अच्छा, तो सर, हम लोग कंपनी से हैं। तो साहब, का करी कंपनी से हो? करना आपको नहीं है, करना हमें है। अच्छा, अच्छा। जैसे किस्त पे मेहरारू हम लोग दे रहे हैं। किस्त पर मेहरारू? हाँ। बतावा जाए और। जैसे आप लोग गाड़ी लेते हैं किस्त पे, उसी हिसाब से मेहरारू का जो है स्कीम चल रहा है किस्त पे। तो एक साल में आपको 2 लाख रुपए जमा करना पड़ेगा। 2 लाख? हाँ। अरे, एक साल में देखे, परेशान ना हो। मतलब महीने का आपका जो है 16,666 रुपया लगेगा। और अगर आप पहला किस्त जमा कर लेते हैं तो इसमें पार्टिसिपेट कर सकते हैं। ओ, अच्छा, ऐसा बात है? हाँ। तो इन्हीं सब हुई? नहीं, ये नहीं है, ये सिंपल है, ऐसे रहेंगी लड़कियां, ये कह रहे हैं हम। ओके, ओके, बोलिए। तो अगर आप जमा करते हैं तो पार्टिसिपेट कर पाएंगे, तो पैसा हो तो जमा कर दीजिए। पैसा तो है साहब, पर थोड़ा बिल्कुल साहब, जमा कइ दी, उतना तो उ दारू पी के पेशाब कइ दिया था। अच्छा, अच्छा, नहीं तो उसकी हमें जरूरत नहीं है। और इसमें डेमो है, देख लीजिए आप, इसमें से कौन सी लड़की बुक कर दें आपके लिए? ये तो बहुत सुंदर लागत है, इहे कइ दे जाइए। यही कर दें? अच्छा, अच्छा, ये वाला कह रहे हैं। हाँ, ठीक, करवा दीजिए। तो पहले पैसा आप भेजें, तभी तो हो पाएगा। साहब, फोन पे मार दिलाओ, जो नंबर दे दो। स्कैनर ले लीजिए, नंबर की क्या जरूरत है, लीजिए। हो गए, देखा। हाँ, हाँ, आ गया। तो आपके उसमें आधार है फोन में? आधार तो है। लाइए, लिख ले नाम। फार्म भरना पड़ता है ना? हाँ, भर दीजिए। कटोरी, सन ऑफ घुरहू, ग्राम घिसियावन डिहवा और उम्र 28 साल। 10.75 लिखा जाए साहब। अरे, 28 साल आपके आधार में है ना? अरे, मतलब एक साल तक के 18, सरऊ नहीं के नाबालिग होइ जाबो। 17.75 लिखा तो एक साल में होइ जाब 18 प्लस। अरे, ठीक है, कह दे जाए। जो आपके आधार में है वही लिख पाएंगे, फर्जी हम नहीं लिखते हैं। गलत थोड़ी होगा। हाँ। यहाँ आप मोबाइल नंबर लिख दीजिए, यहाँ साइन कर दीजिए। और जो किस्त है, हमारे क्लाइंट आएंगे और कलेक्ट करके ले जाएंगे, ठीक है? वो नहीं है? आप चाहे ये आए, चाहे ये आए, दोनों में कोई आएगा। हाँ। हमरे सबके साथ सर जी, इनका फोन दिया जाए। मैडम जी। फोटो निकाला जाए। खींचा जाए मैडम, एक मिनट, एक मिनट, खींचा जाए। ये क्या है? ये हमार पहचान हुई मैडम जी। ओ। खींच लिया जाए। हो गया, हो गया। कटोरी, तू आपन काम करो, हम जाइत है, साहब लोग का लइके जाइत है, वो महीनका जौन ना है, रड़ुए मरत है ससुर, वहू के करवाइ दी यार। ठीक है, ले जाओ। भला होइ जाए भाई। चलो साहब। काम आपन कइले हो ना, यही से ठो बोली आई जाई तो। आवा जाए साहब, आइए। अच्छा, यही घर है। महीनके? हाँ भैया। अरे, खाना वाना खाए हो? कहाँ खाना खाएन भैया, टाइमे नहीं मिला बनावे के यहाँ। अच्छा, अच्छा, रड़ुए रहबो तो काहे के यहाँ बनाए खाए पेबो टाइम से? ई बताओ, शादी ब्याह तो करे चाहत हो? हाँ, करे के है। तो हम स्कीम लाए हैं। देखो, साहब से समझ लीजिए। नमस्ते सर। नमस्ते। जैसे हमारी कंपनी जो है, हाँ। मेहरारू देती है। हाँ, हाँ। तो हमारा स्कीम है, जैसे एक साल में आपको 2 लाख रुपया जमा करना पड़ेगा। हाँ। पर मंथ 16,666 रुपया भरना पड़ेगा। अगर आप ये टारगेट पूरा कर लेते हैं तो आपको जो है धर्म पत्नी मिल सकती है। तो करब काहे ना भाई, जब हमें मेहरारू चाहिए तो। हाँ, तो कोई दिक्कत नहीं है, आप पहला अमाउंट जो है जमा कर दें, उसके बाद में पर मंथ किस्त आएगा, हमारी मैडम लोग जो है कलेक्ट कर लिया करेंगी आपके यहाँ से। हाँ। हाँ। ठीक है। और कुछ सिंपल है, आप देख लीजिए, इसमें से कौन सा बुक कर दें? हाँ, फोटोया देख ले, हमार बढ़िया है। कौन सा कर दें? ये वाला कर दें? हाँ, ये वाला कर दीन जाए। आगे भी देख लो, ये वाला। ना, वो नहीं ठीक है, वो वाला कर दीन जाए। अच्छा, ठीक है, ठीक। फोटो बहुत है, देख लियो, बाद में पछताए वाला। अरे, ये चूज कर लिए पहला वाला। वह ठीक है। ठीक। तो पैसा जमा कर दीजिए, उसके बाद में हम फिर बुक कर देते हैं, और क्या। हाँ, लाओ, मार देते हैं। गूगल पे करेंगे का? हाँ। सर जी, हाँ। लगता है पूरा गांव गूगल पे चलाते हैं। तो कोई दिक्कत नहीं, ऑनलाइन का जमाना चल रहा है ना। अच्छा। स्कैनर ले लीजिए, स्कैनर। हाँ, लो। 16,666 रुपया। ठीक है, मार दिया, नहीं देख लेंगे। हाँ, हाँ, हो गया, हो गया। आधार है आपके फोन में? हाँ, आधार है। निकालिए। दे दो, साहब लिख लिया। महीन के। महीन के, सन ऑफ? लालटेन। लालटेन। ग्राम? घिसियावन डिहवा। घिसियावन डिहवा। उम्र? 20 साल। नहीं, 20 नहीं। इसमें है 26 साल। 26 साल है इसमें उम्र। काहे झूठ बोलते हो भैया तुम लोग यार? मेहरारू नई नवेली मिले ना। अब जो हम बुक कर दिए हैं वो मिल जाएगी, वो दिक्कत नहीं है। उम्र चाहे आपका 50 साल हो, हाँ। हमें केवल किस्त से मतलब है। 2 लाख आप जमा किए और जो मेहरारू ऑर्डर किए वो हो जाएगी आपकी, ठीक है? हाँ, ठीक है। लियो। तब कब तक मिली? Signature, signature. इसमें सिग्नेचर और यहाँ मोबाइल नंबर। जब आपका 12 महीना पूरा हो जाएगा, हाँ। तब मिल जाएगी। ठीक है। सैनिया, सैनिया। मारेन तो यार, मोबाइल। अरे, मोबाइल नंबरवा ऐसी लिख दियो। अच्छा, ठीक है। हाँ। मैडम जी, फोटो खींचा जाए। फोटो खींच लीजिए, फोटो खिंचा लीजिए, थोड़ा स्माइल से खिंचाना, ठीक है? ठीक है। दिखाना पड़ेगा वहाँ वेरिफिकेशन के लिए। हो गया। हो गया? और है कोई? हाँ, चलो देखते हैं, कोई और मिल जाए तो। चलो, चलो, आओ। नमस्ते चाचा। नमस्ते, नमस्ते। आओ, बैठो मैडम जी, बैठो। बैठिए, बैठिए। बैठो। आप भी बैठिए। अरे ठीक है, हम अरे खड़ा हैं। बैठिए, बात करना है कुछ। बताओ। बात ये करना है कि जो आप लोग का तीसरा किस्त था, हाँ। वो जमा करना और नंबर देना है, तो जो बाकी सब लोग थे, वो लोगों को बुला दीजिए, यहीं जमा करवा दें। अच्छा ठीक है, आप बैठो 5 मिनट, हम 5 मिनट में सबका गोहरा का आई। हाँ, हाँ, ठीक, हम बैठे हैं। बुलाइए मत, फोन लगा लीजिए। अरे फोन का लगाई, ही बगलिए बगलिए खाए सब ले आए। ठीक है, बुला कर लाइए। जो अगले वाले गांव में है, वहाँ सब लोग जमा कर चुके हैं, बाकी यही लोग बचे हैं, जमा करवा लेते हैं। चलो काका, चलो। आओ, आओ। आहा। लगता है बैठ जाओ भैया, बैठ जाओ, वहीं पर बैठ जाओ, खटिया टूट जाए हो। बैठ जाओ ऐसे सब लोग, किस्त जमा करना है और क्या। अच्छा, अच्छा। आप पहले अपना जमा कर दीजिए। हाँ, तो हम यही लागे या तो जेबी में धरे घूमी थे पैसा, ऐसा दिक्कत ना है। लियो मैडम। महीन के? हाँ। लागत है नंबर वन। हाँ, लागत है। अब रात भर बतुआओ, दिन भर बतुआओ, बिल्कुल फ्री में। ये लीजिए, आप अपना नंबर पकड़िए, ठीक है? हाँ। और साइन कर दीजिए जो पैसा जमा किए हैं यहाँ हाँ, पर। लियो। चलिए, ठीक है, अपना दीजिए। हमारा ऑनलाइन है मैडम। ठीक है, ठीक, बिल्कुल कोई दिक्कत नहीं। ये लीजिए स्कैनर। देखो, आवा? हाँ, आ गया। जमा करो, सब फटाफट जमा करो। का मैडम जी, हम तोहरे मार के पैसवा। कटोरी रुका रहा हो, नहीं मेहरबान का नंबर इधर से उधर हो जाई तो फिर रह जाबो। आप परेशान मत होइए, ठीक है, हो अच्छा, जाएगा। लीजिए मैडम जी, पे मार दीजिए। ये लीजिए, आप अपना नंबर पकड़िए। मैडम जी, हो गए, देखा जाए कटोरी के नाम से आवो। हाँ, आ गया। मैडम जी, ये 18 साल वाली के हुए? हाँ, हाँ, वही है जो आप बुक करवाए थे, हाँ, वही है। ठीक, ठीक। ला मैडम जी, हमहूँ मार दी। हाँ, रुक जाइए, पहले इनका नंबर दे दें। हाँ, लीजिए। ये पकड़िए आप अपना नंबर। हाँ, ठीक है। लो। लो। चाट ले सारे, चाट ले, चुम्मत का है, मेहरुआ आई तो वो कहा चाटे। मैडम जी, हमको मार मिला है, ठीक है ना? लीजिए, आपका है। जिनको जिनको मिल गया है, वो जा सकते हैं। आपका नहीं हुआ। मैडम जी, वही नंबर मार दीजिए, उन्हें मारे ना मिले। नहीं, नहीं, उस पे नहीं, इस पे मारिए आप, स्कैनर दे रहे हैं हम आपको। अच्छा, लाओ। अब सारी अब सोटा मारब अब। देख लिया जाए। ककवा भड़क गई, चुप रहो। हम जाए थे बाहर वाला। लीजिए। जो नहीं देखे ना, वहाँ हुआ कि वही है, वही है। अच्छा, तो इन्हों नंबर मिली? इनका नहीं मिलेगा भाई। नहीं रे सारे, यहाँ सबसे ढेर रुपया हम खर्च करे हैं, हमें मिलबे नहीं। अब चलो अपने अपने घर चलो। अब आप सुनिए, हमारी बात सुनिए, आप लोग जाइए और बात करिए दिन रात, ठीक? अच्छा, कोई दिक्कत नहीं है। कोई रोक टोक नहीं है? नहीं, कोई नहीं। ठीक है, ठीक। भैया चलो अपने अपने घर। हाँ। ये बताओ, ई कटोरिया तो नंबरवा चाटत रहे, और तू का करबो? मैडम जी, हम का करबे यार, फोन के कब? मैडम जी, अब तोहरे लोग के काम होइगा, तब जाओ। हाँ, ठीक है, ठीक। आपस के बात है भाई। ठीक है, नमस्ते चाचा। नमस्ते, नमस्ते। चलो, हम आई थे काका से बतवाई। आए सरऊ, मने तू नाहीं जान पायो। अब रात दिन वही में लगा रहबे, टाइम पास होइ जाई, आराम से जिंदगी कटी। पहले बतवाए लिया, ओकरे बाद में सब आगे वाली बात, आगे वाली बात। सही कहो। अहे काका, हाँ। अगर नेटवर्क में दिक्कत होई तो हमरे का करा जी, टावरों के ऊपर ही चढ़ जावा जी। दिक्कत ना है यार, अब तो मेहरारू, मेहरारू। चलो। हाँ, ठीक है। काका। का हो हंटर? 9 महीना खूब बतवाने झोर के। हाँ, तो बतवाने तो हइये, कौनो कहे वाली बात ही। अब लाओ फोन करा जाए, देखा जाए कि बताओ शादी कहाँ होई। हाँ भैया, वो हमरे ध्याने से उतर गवा यार, हम बतवात बतवात में ये सब ख्याले से हमरे उतर गवा। बे, 3 महीना किस्त जमा कियो, नंबर लियो, 9 महीना बतवात होइगा, 12 महीना होइगा, तो मने बियाह तो करे के चाहिए अब। हाँ भाई, बिल्कुल। लगा, लगा, लगा। हम ही लगाई। हाँ, लगा। काका, नंबर लगाई थी। हाँ, लगाओ, लगाओ। लगाओ, हैंड फ्री कर, हैंड फ्री कर, हैंड फ्री। क्रमांक अस्तित्वात नाही। कृपया तुम्ही डायल केलेला क्रमांक तपासून बघा। ये तो पकड़ते ही नहीं काका। द्वारा अरे बंद वंद होई, हमरे वाली लगा, हमरे वाली। काका, बड़े परेशान लागत हो तू। हम काहे परेशान रहब हो? रुक जाओ, पहले फोन लगवाई थे, परेशान ना करो। हाँ, हाँ, लगाओ यार। अरे रुका, हम बर्दाश्त ना। हैंड फ्री कर। Exist. Please check the number you have dialed. वाह लियो। बस, लई गए सबका, हमरो ना ही पकड़त है, हम लगाए बाहर में चक्के का, कहाँ सपना देखना, लव मैरिज या कोर्ट मैरिज कर, कुल बर्बाद भवा हमरो। नंबरवा तो नाहीं पकड़े थे काका, स्विच ऑफ बतावत है। अरे यार, तो हम सबका ठेका लिहान, हंटर तोहरे अंदर ही पूरा कमी है। काका, हमरे अंदर कौन कमी है, ये बताओ, 9 महीना से बतवाने हो, तब नाहीं कमी रहा, अब हमार कमी है। ए, का हो, तो आप पकड़ी? हमरो फोनवा नाहीं पकड़त है। यार भैया, तब का करी, हमरो तो नाहीं पकड़त है। हमरो नाहीं पकड़त बाबू। अरे यार, नाश कइ देउ सबका यार। हमें पहिले से शक रहा, तुसे कहे ना, हमें विश्वास ना है। लायो तुही बझाओ, कहि दे, कहाँ हम जा रहे हैं, परदेस, बढ़िया से कमाई खाई। अरे मैडम वैडम बिल्कुल कहीं, बिल्कुल विश्वासघात नाहीं होई। तो यही से हम कहना, छोटकी का लाओ ले ली, तो कहो ना ही, फोटो देखो। सुन, सुन, ये बताओ, तेका के मिलावा रहा उनसे? यही लेके आ रहा हमरे लगा। और तेका? ये दोगलवा सार है। और तू का हो? यही लेके आ रहा हमरे लगा। ये कहे मतलब सबसे ढेर हरामी यह सार है, यह कलेक्टर बना रहा है। एक काम करो, कान के मारो का सारे। हमार कवन गलती यार अम्मा? अरे मारबो यार तोहरे, मारो। हमें लगता है हम कमीशन पाए रहा। मार सारे, मार। मार का। बस, बस, पाएगी अपने करनी भरे। तू सार जाएग ना, चाहे दुनिया में, चाहे जहाँ हुए, उन्हें सबका हेर के लेके आओ ना, तुका तो हम गाँव में यार रहे ना दे, मारी डारा। भाग, भाग, और कमीशन लेके हमरे सबका धोखा देते। जाओ अपने अपने घरे जाओ। दादा रे, मारिन सारे देहिया भर कथरी कई दिहिन भैया, गोड़वा वोड़वा तूर डारिन सारे, लंगड़ होइ गएन। नीकी करो तो भैया बदियाहे मिलत है। देखो आजकल नीकी करे लायक नाय है भाई, काउ कही। यही कहत हैं सब कि जमाना बहुत खराब है, कोई के ऊपर भरोसा करे लायक नाय, भरोसा कई के हम बेकार होइ गए।